बहिनी, दखिनहियो, अरे उठे रे बहिनी, कान का हल्ला होत है। झिनकुआ क अम्मा रे, या झिनकुआ क अम्मा, अरे निकरो रे, घर के बहरवा बाढ़ आइ गा है। अरे मोरी माई रे, बाढ़ आइ गा है। ललकियो, ये ललकी, दखिनहियो, अरे उठो रे, बाढ़ आइ गा है बहरवा। का बूढ़ा, का मारी चाँव चाँव किहे हो? दुपहरिया है, कहाँ जावा जाए, दिन भर दई महाराज बरसत है, का हल्ला किहे हो? सूते दियो। अरे जुल्फैया, गाँव में गोहार होत है, बाढ़ आइ गा है, बाढ़। चलो घर से बाहर निकल के भागो अपन सर सामान लइके। ये बहिनी, सही में लागत है बाढ़ आइ गा है। बड़की जिज्जी, ये बड़की जिज्जी, अरे उठो जल्दी, चलो भागो, गउँवा में बाढ़ आइ गा है। आपन आपन सर सामान लइके चला जाए, नहीं तो ई घर में बुड़ के मर जावा जाई। हाँ, का भरे ललकी, का हल्ला करत है? कहाँ बाढ़ आइ गा है? मने तोहरे नाई सुनात है, बहरवा इतना कस के कस के गोहार होत है, अब तुहे कौन मेर सुनाई? हाँ रे ललकी, सही में बाढ़ आइ गा है। अरे उठो जल्दी, भागो अपन अपन सामान लइके। दखिनहिया, ये दखिनहिया, ई तो भतार काटी जब सूत जाली समझो मरि गई। अरे उठ रे जल्दी भाग, घर में बढ़िया आवत है। का भय बड़की जिज्जी, का भय? काहे जगा दियो? इतना बढ़िया सपना देखत रहेन। दिन में ढेर सपना ना देखो, जल्दी अपन सर सामान उठाओ, चलो भागो बाहरे, बढ़िया आवत है। अरे कुल मिली भाग गई रे भतार काटे ने, हमहू लिए चलो। आओ बूढ़ा, अपने तो मरबे करबू, हमरहुन का मार डरबू। अरे मोरी माई रे, अरे मोरे बापा रे बापा, इतना कस के बढ़िया आइ गा है, पूरे घरे द्वारा में पानी हल गया है। अब कहाँ जाई भाग के, कहाँ जान बचाई? लागत है पनिया में बुड़ के मर जाए परी आज। अरे मोरे, अरे मोरे बापा रे बापा, वहरन तो बहुत गहिर है, अब तो बुड़ के मर गए रहन। रुकी रहा बड़की जिज्जी, रुकी रहा, रुकी रहा, हमहू आई थन। आओ, आओ, देखा संभाल के आए, धोती कपड़ा कुलिया भर लिए है। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, जितना रहा धोती कपड़ा, चीज, गहना गुरिया कुलिया भर लिया हन, देखो मुड़ के, दुई बक्सा लादे हन मुड़वा पाइए। आओ, आओ, देखो संभाल के आए, बहुत गहिर है, तने दक्षिण किनरवा होई के आयो, नहीं बुड़ जाबियो। बचाओ भगवान, बचाओ, बचाओ, हमार ललकी बुड़ी जाथी। अरे हमार बड़की जिज्जी, बारो बार बच गए, नहीं तो अब हम बुड़ी के होई थे। अरे सारा गलती दई महाराज का है, एक हफ्ता से बरसात है, दिनों रात निकरे नौवा नहीं लिया था, तब बढ़िया नहीं आई तो का होई? देखो बहनी, संभार संभार आओ, नहीं बुड़ जावा जाई। ये बड़की जिज्जी, हमरे पिछवा देखो तो, बूढ़ा दखिनही आवत हिन कि नाहीं आवत हिन? हाँ, हाँ, आवत हिन, दोनों जने आवत हिन। ये दखिनही मुड़वा चूल्हा दे के का करे लेके आवत ही? लावा दे बड़की जिज्जी, लावा दियो, कहाँ बनावा खावा जाए? कहूँ ठेकान मिली तो वहीं बैठ के यहाँ अपन लकड़ी उकड़ी बिटोर के बनाए खाए लेवा जी दुई कवर। रुकी रहा बड़की जिज्जी, रुकी रहा, हमरे वहाँ आई थन। आओ, आओ, तुहन के चक्कर में हम मुड़े सिलेंडर लिए लिए 1 घंटा से ही पानी में खड़ी हन। अरे कहाँ तक जावा जाई रे बड़की पतोहिया, रहिया भर में कुल पनिये भरा है, हम बुड़ के मर जाबे ही में। हाँ बड़की जिज्जी, अम्मा सही बात कहा थे, जब कुल गउँवा भरे में पनिये भरा है तो हमरे जावा जाई कहाँ? अब का करा जाई, हमरो कहूँ जुगाड़ नाहीं लागत है, हमार तो मना कहत है ला छपरवा चढ़ जावा जाए। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, सही बात सोचे हो। ई छपरवा चढ़ जावा जाए, अब बढ़िया चला जाए तो हमरे उतर जावा जाए। इतना कुल यहाँ पानी भर के बहात है, छपरवा कैसे चढ़ मिली? हे पकड़ दखिनहिया, अरे, दखिनहिया, दखिनहिया पकड़। पकड़ दखिनही पकड़, बुढ़िया खता पकड़, बुढ़िया बुड़ी जाती। ई बूढ़ा तो और हमें परेशान कई के रखे हैं। लड़िका बने हैं लड़िका, हमरे संगरिया नाहीं चल पावत हैं। रुकी रहो भौजी, रुकी रहो, कहूँ ना जाओ, हम ये सीढ़ी लइके आए तो छपरवा चढ़ जावा जाई। आओ सुखे भैया, आओ, जल्दी लइके आओ। ले भौजी, सीढ़ी लगा दिया, तोरे चढ़ जाओ आराम से। आ भागिए लड़की तो भागिए छपरवा पहिए। हमरे बनवारी भैया कहाँ रह गए? अरे ना कहो सुखे भैया, कलुआ झिनकुआ के बप्पा दोनों जने वही ओर रह गए, अभी नहीं बा निकरा है। आओ झिनकुआ के बप्पा आओ, आओ छपरवा चढ़ जाओ। हमहू आए थे बड़की अम्मा, हमहू छपरवा बैठबे। आओ दखिनही आओ, सीढ़िया पर की चढ़ के आओ, अम्मा के बोला लाओ संगरिए। आए थे ललकी जिज्जी, आए थे अम्मा खातिर जगह बनाए रहे बैठे खातिर। जा दखिनही जा, दोनों मिली जाओ, अम्मा के लिया लेओ, तुहू अम्मा दोनों जनी जाओ छपरा बैठो, हमरे यहाँ छपरा बैठ जावा जात है। अब लागत है हमरे नाय बुड़ा जाई, हमन के जान बच जाई। इतना कस के बढ़िया तो अपने जिंदगी में हम पहली बार देखे हन। का करबू ये झिनकू क अम्मा, ई कुल भगवान के लागे, दिनों रात पानी बरसत है एक हफ्ता सही है, निकरे के नउवे नहीं लियत है। वही भैंसिया बैठा रहा बड़का बप्पा, भैंसिया कहूँ नहीं जाई, अब पनिया सुखाई जाई, बस हमरे घर में चला जावा जाई। अच्छा हे बहिनी बाबू लोग, आपो सबके गांव कब्बो बढ़िया आ रहा कि नाहीं आ रहा, कमेंट कइके जरूर बतावा जाई। हाँ बहिनी बाबू लोग, वीडियो पसंद आवे तो वीडियो के लाइक कइ दिहा जाई और चैनल पे पहली बार आवा गए होई तो चैनल के सब्सक्राइब कइके घंटियो दबाइ लिहा जाई। सबका चाहिए ई घर में हथपइया रोटी, मर जाल के काऊ दाल भात खाइ लिया तनी गर्मी मइहाँ, वही मइहाँ। चलो हथपइया रोटी बनाओ गर्मी मइहाँ। एक जानी हुई हमारी जेठनिया हो, चली जाती बढ़िया कुल्हरी लइ लेती, रस्सी ले लेती, जंगल लकड़ी काटे छुट्टी पाई जाती हैं। आई नंदा रानी लइ लिहिन किताब बैठी हैं, कौनो केहू से मतलब नहीं ना। रह गई चूल्हे के बात रसोइया, लियो छोटकई करे छोटकई। करवाए तो है भौजी सबेरे सबेरे, बल्टी पानी लायन, बासन मंजवाए लीन, चौका लगवाए लीन, अब रोटी तो बनावे कहाँ, बनाई डारो तुम। का करवाए लिहा बच्ची, का करवाए लिहा? हैं? खाली बासन मंजवाए लिहा, सबेरे उठी के झाड़ू बहारू कर लिहा। आ जब कठिन काम रसोइया क्या चूल्हा बारे का तनी गर्मी मइहाँ, वा तो हमहिन करी था ना। अभी चली जाती जेठनिया जंगले, उनसे कोनो मतलब नहीं, ले लीन कोल्हरी बाका चल दीन लकड़ी काटे। आज आवे दिया संझा कहिया, आज कहि दई, आवे ड्यूटी पर से सब जना तो कहि दई भैया, अब बहुत होइगा, सास नहीं रह गई, अब बहुत होइगा, इतने दिन तक गइया के मैं चलाई ली ना, अलग अलग करो हमार ड्यारा डम्मर। हमका नहीं रहे, हम आपन लड़िका बच्चा लइके अलग रही, वे आपन लड़िका बच्चा अलग लइके रहे। अरे भौजी, काया कहा तो अलगे रहे, कैसे सोच ली हम? नहीं अलगे रहे, हमका एक में रहा इनका नहीं ना, अपने अपने मन का काम करब, अलग रहब। ले वे छोटकी लकड़ी ले आए ना, अब होई जइहाँ दो तीन रोज भरे, दो तीन रोज भादी फिर जाबे काटे लउबे। लकड़ी ले आए मारी गया कर दी हो। का भा बहिनी छोटकी काहे गुस्सा थी? का कुछ कही सी का ई घर मा? हम क्या कहू का कही ई घर मा? बड़े घर मा कहू कहे वाला। सुबेरे सुबेरे उठी रोटी दाना रोज बनाई, संझा के रोटी दाना रोज बनाई था। अब अपना संझा कहिया, संझा पहरे लइ लिया है भैंसी चरावे निकल जइहैं। आ सुबेरे पहरे लइ लिया है कुल्हरी गड़ास, लकड़ी काटे निकल जइहैं, रोटी दाना बनावे छुट्टी। अरे छोटकी, हमका कौनो दिक्कत थोड़े। चल तोइका यह मन है तो आज से हम रोटी दाना संझा सुबेरे बनउबे, ठीक है? तो बहरवारी काम कर ली, हम तो ई मारे कर लेई कि तो चलो छोटी छोटकवा आही तो घर का कर लिया, हम बड़ी बड़कवा आही तो हम बाहर का कर लेई, इमा कौन गलती करेन? एक बात कान खोल के सुन लिया जेठनिया, आज की बाद हमका रहाइन का नहीं तुम्हरे साथे। आवे दिया संझा छोटकऊ कहिया, बड़कऊ कहिया, कह दे भैया, अब सासु नहीं रह गई, सास जब तक जिंदा रही, जब तक हम एक में रहे ना, लेकिन अब हमरे बस के नहीं ना। अलग चूल्हा धरो, अलग अलग खेती पाती बांट लिया, अलग अलग सब कुछ करो। हमार जब मर्जी होई, जय बजे उठबे, जय बजे मर्जी होई, जय बजे रोटी दाना बनउबे, जय बजे मर्जी होई, जय जय काम धंधा करबे। अरे ये काया कहा छोटकी, का भवा? नहीं नीक लाग हमारी बात? ई लिए नहीं नीक लागी होई ना कि रोज बढ़िया रोटी दाना बना छुट्टी पाए रह तू। अरे छोटकी, वो बात नहीं ना, घर के मनसेधू का कहिहैं कि देखा आपस में यहाँ देवरानी जेठानी लड़े लेती। अब एक महीना नहीं भई सास का मरे, हैं? अब बहिने अलगे उझा। अरे कम से कम साल दुई साल तो निबहाउन के ना रहे पे। गाँव के मनई का कहिहैं, मेहरिया का कहिहैं कि सास नहीं रह गए, तुरंत अलग कर लीन, जब तक सास रही जब तक या कहे मा। हाँ छोटकई भौजी, बड़कई भौजी ठीक है तो कहती। तुमका ननद रानी ज्यादा बोले चिपिर चिपिर जरूरत नहीं हमारे देवरानी जेठानी के बीच में, समझ गई? ए छोटकई भौजी, हमहू सोची अगर मान लियो काल के अलगे हो जाइयो, तो हम कई की कहती रहबे फिरी। हम अपन पढ़ाई कई भी पूरा करबे। ए छोटकई भौजी, तुम्हारे हाथ जोड़ी त अलग ना रहो। कई की कहती रही हो का? जय की कहती तुम्हार मन मर्जी हुआ, जय की कहती रहो। लागा सबेरे सबेरे एका दिमाग आज खराब होई गवा। लागी रही भूख, पेट में चूहा कूदत रहे। हियाँ आएन तो सब चूहा चले गए। मार पेट में एकदम जैसा भरी गए के बात से। जय जय पहुड़े, हमें तो माँ बुखार आ गया बात सुन के। जाए तो हम भौजी, हमारे भूख नहीं ना। हाँ, जाओ, ई रोटी पनेथी जौन बनवा के धरे को ठूसी। अलगे होई जाबे, तो यहाँ पूरा गांव का मनई कही कि चार रोज मरे नहीं वही सास के, या बिथनी मचाए हैं। हम कबो नहीं सोचन कि इतनी जल्दी अलग बिलग होई जाई। अब का धरा अलगे बिलगे में, हमें तो यह नहीं समझ में आवत। ए भौजी, अलगे हो जाइए तुम छोटकई भौजी, तो हम कई की कहती रहबे। अम्मा नहीं रह गए, तुम्हारे दुई जनन का सहारा है। अरे बिट्टी, तुम काहे का परेशान हो तू? मान लिया अलगे बिलगे होई जइहैं, अबे तो समझौबे, छोटका के ना मनिहे तो हुआ परबे करी, एक ना एक दिन होई जइहैं, तो कोनो दिक्कत हुआ रे, तुम हमरे लगे रहे। कैसे दुआरे बैठी सब जनी? अरे कैसे नहीं, बस ऐसा नहीं बतलाई तरहन बिट्टी से। बिट्टी के का होइगा बच्ची, काहे रोआवत ही? अरे नहीं भैया, बस भौजी से ऐसे ना बतलाई तरहन, और कुछ नहीं। जा, ती पानी ले आ ठंडा ठंडा। ड्यूटी पर से आया ना, भैया का पानी वानी पूछ लीन करा, सहूर सिखाओ। ठीक है भैया, जाइत है। कही ना, पहिले हमार बात सुनत जाओ सब जने। का भवा रे छोटकी, तोरे का भवा? काहे चिल्लात ही? जब देखा जब लड़ लड़ लगाए रहत। अब का होइगा आज? अरे का करती छोटका बच्ची, हैं? अबहिने दुनो चले आए रहे छोटकऊ बड़कऊ ड्यूटी पर से, हैं? थके मांदे, का अबहिन लड़े लड़े शुरू कर दिया। अरे जौन बात बतकही हुए, रात का अपने अपने मनसेधुन से बतकही कर लिहल जाए। हमका कौनो पर्सनल बात नहीं करे का, जौन करे सबके सामने, कौनो चोराए लुकाए के नहीं करे का। आखिर बात का बतइहौ? का रे, हैं? तमीज अमीज नहीं न का बहिने, हम भैया चले आए रहे ड्यूटी पर से, हैं? का है? हे बड़कऊ, एक बात बताई दई, सासू अम्मा नहीं रहि गई, अब हमका एक मा नहीं रहे के। जब तक वे जिंदा रही, जब तक एक मा राख लिहिन। अब भैया हमार खेती पाती, हमार चूल्हा बटुआ हंडा अलग करो, बहुत रहि लीना एक मा। ई का या कहा तू? तोरे तमीज अमीज है कि नहीं? अबहिन उठउबा यह झाड़ू ना, तो तरे से ऊपर लिया अबहिन, तोहिका अबहिन सुधियाई दिया हम। ले बेटौना का बाप, ले झाड़ू, ले, मार दे, तोरे सौख लागे ना, मार, मार, तोरे सौख लागे तो। यत्ते दिन से कहित कि हमका अलगे रहा, हमका एक मा नहीं रहा, तो काहे नहीं सुनत? लेकिन आज हम अन्न जल त्याग के कहित है, जब तक अलग चूल्हा न धरइहे, जब तक हम अन्न जल त्यागित है, समझ लिहे, चाहे हमका मरे का पड़े। भाई छोटकौना, यइसे पहिले कि घर मा ज्यादा कलेश होइ जाए, लड़ाई झगड़ा होइ जाए, वइसे पहिले तो अपन चूल्हा धर, अपने मेहरिया के लइके अलग होइ जा, कौनो जरूरत नहीं है, ठीक है? हम अलग रह लिया, अब तो अलग रह ली। अब जब मेहरिया मेहरिया नहीं राजी हैं, तो मेहरिया राजी नहीं एक मा रहै के, तो कौनो जबरदस्ती नहीं। ठीक है छोटका, अब काल से तुम अपन चूल्हा धइ लिया अलग, हम अपन चूल्हा, अपन अपन आधी आधी गिरस्ती बाँटि लिया जाओ, आधी आधी खेती बाँटि लिया जाओ। काहे का रोज रे तो हमरे घर मा फूटन डरवाए दिहिस। अरे बेटौना के बाप तो चुपा रहा, जौन हम करेन सही तो करेन। लेकिन भैया हम कई के कइती रहबे, तुम दुई जने अलग होइ जइहा तो हमार पढ़ाई, हमार सपना कैसे पूरा होई पुलिस बने वाला? हे नंदरानी, टेंशन काहे लेतू? तुम हमरी कइती रहे हो। बिट्टी, तोहिका जइके कइती मन रहे के होय, वही कइती रहो। तो ठीक है बड़के भैया, हम बड़के भौजी कइती रहबे। अगर या नंदीवा बड़का कइती रही, तब तो हमार घाटा है। एका कौने न कौनी करिके कइती हमका अपने कइती लावे के परी, जौने पूरा काम धंधा पूरा दिन इसे कराई, आ हम बढ़िया रानी बन के बैठ के खाई। बिट्टी, ए बिट्टी, आखिर हमहू तो तुम्हारी भौजी आही न, हमरी कइती रहे हो। अरे राम रे, छोटकी मानी नहीं ना, आखिर ले गौझा कराइन के मानी। नाई भौजी, हम बड़की भौजी कइती रहब। अगर सब कुछ बटा तो नंदव बाटी। 6 महीना हमरी कइती रही, हम सेवा करबे अपनी नंद के, आ 6 महीना बड़का कइती रही। आखिर हमरी तो नंदाए है, का हमार हक नहीं ना अपनी नंद का राखे के हमारी तरफ? का हमार हक नहीं ना कि हम अपनी नंद का बनाई खवाई वह सेवा करी? नहीं तो गाँव में नहीं थू थू ना करी कि अलगे उझा होई गई, नंद को नहीं राखिन। ई खातिन बड़काऊ, 6 महीना नंद रानी हमरी कइती रही है, 6 महीना रही है तुम्हारी कइती। ठीक है, अगर तुमका यह मंजूर है तो रखा हमारी बहिनी का यहाँ, 6 महीना तुम्हारी कइती रही, 6 महीना हमरी कइती रही। हे भगवान, नंद रानी में बंटवारा कर लीस या। अब बढ़िया रानी बन के बैठ के खाब मजे से। और नंद रानी से करब काम। ए बड़की भौजी, तुम कुछ बोलो ना, काहे नहीं बोलतू? हम तुम्हारी कइती रहवा चाहिए बड़की भौजी। बच्ची, हमहू तुम्हारी भौजी नहीं आहिन का? हमका दुश्मन मनतू का? का बोली बिट्टी, हमरे तो कुछ समझे में नहीं आवत। हम जाइत पहुड़े, हमें भूख उख नहीं, खाई लियो जाए खाना खाए को। हे छोटकौना, रुको, खाना खाई ले, तब खाना खाए के पहुड़ो। या कौनो बड़ी बात ना है, छोटी मोटी बात है। ये तो हर घर मा हुआ था अलगे उझा, एक न एक दिन तो हुआ ही न रहा। जैसे 2 साल बाद हुआ रहा, जैसे आज होइ गए। बाकी तो हम सब ये कहेन, अरे चूल्हा अलग जली है, मनई के दिल थोड़े अलग है, हम भाई भाई ये कहेन, कौनो टेंशन लिए के जरूरत नहीं, कौनो जरूरत लागे तुम्हरे कम परे तुम हमरे घर से लइ जाओ, हमरे कम परे हम तुम्हरे घर से, ठीक है? बाकी काल प्रधान का बोलाए के अपन बंटवारा, अपन जौन चीज बता लिए के होए, आधा आधा कर लियो। मेहरिया जौन न कराई दिए। हाय दैया, घरहू मा बैरन देवरानी। अबे तक का दुइ दुइ भैंसी चराइत रहन, अब एक भैंस मैं देवरानी के बंटवारा के हिस्से में चली गई, एक भैंसी वा बची, अब एक का चराई। एक का नाम धरे रहन सुनीता, एक का नाम धरे रहन विनीता। सुनीता हमरे हिस्सा मिली। चलो बच्ची सुनीता, तुमका चराई चले। विनीता बिचरिया चली गई देवरानी के हिस्से में। चला कौनो बात नहीं, जौन किस्मत का बदा रहा वही तो होई के रही। इतना सोचा न है कि सास के न रहे के बाद कम से कम जितना दिन चल सकी उतने दिन हम चलाउबे एक में रिश्ता, लेकिन हमार देवरानी उजड़ है। चलो बच्ची सुनीता, तुमहिन का चराए लाई। अरे भौजी, ए बड़की भौजी। अरे बच्ची बिट्टी, तुमहिन भैंस चरावे आई? अरे तुमका तो आज जाए कर रहा हुआ, तुम्हारा जौन है कि एनसीसी वाली क्लास रही, पुलिस वाली जौन बिटिवन वाली रही, कहते रही कि आज वर्दी वर्दी पहिर के जाबे। हे भौजी, का बताई, देखो ना, 6 महीना के लिए छोटकी भौजी के पास रहे खातिर कहि दियो सब जने। अब छोटकी भौजी सुबेरवे से उठेन, पूरा झाड़ू बहारू करेन, पूरा चौका बासन करेन, पूरा काम धंधा हमहिन से करवाइस। अपना बैठी रही, पहुड़ी रही, खाना बनाए के दीन, अब कहा जा भैंसी चराए के लइके आ। हम खूब हाथ पैर जोरेन कि नाही, हमार आज एनसीसी का क्लास है, आज हमका जाए दियो, आज बहुत जरूरी है। अब बाहर से ट्रेनिंग वाले आए रहे सब, जौन है कि ट्रेनिंग करावे लड़कियन का यहाँ। हमार बहुत भारी सपना है पुलिस बने का यहाँ। देख लियो भौजी, पापो चाहत रहे कि हम पुलिस बनी, लेकिन छोटकी भौजी के मारे कुछ करे पाई तो किताब इताब हमार ताला में बंद करके सब बैग वैग रख दिहिस। अब कहिस जा भैंसी चरा, जतना कही वतना सुनो। अब 6 महीना हमरे कहती रही हो तुम। ए भौजी, का करी, लागत हमार सपनवा अधूरा रह जाई भौजी। हे नंदा रानी, ऐसे कैसे सपना अधूरा रह जाई? हम हइन ना, भले 6 महीना उनके कहती रहा के सबको कहिस त का भवा, 6 महीना बाद हमरी कहती आ जाई हो, लेकिन हम तुम्हार पढ़ाई में कौनो आँच ना आवे द्याबे। तुम्हार पुलिस बने वाला जौन सपना है, वो तो पूरा होइन के रही। लेकिन कैसे करी पउबे भौजी, कॉलेज वॉलेज तो जाए ना दई, खाना वाना बनवाई रोज, कहत रोज भैंसी चराओ, दूध माठा घी जौन है कि हुए घर मा दूध बेची हम। अपन लंबरदाराइन की तरह पहुड़ी, यही खातिर हम कही तनन कि हम तुम्हरे कहती रही। ए बिट्टी, काहे टेंशन ले तू, भले वही के कहती है तो का भा, रह गया भैंसी वाली बात, तुम्हार पढ़ाई में आँच ना आवे द्याबे। तुम एक काम करा करो, सुबेरे खवाए बनाए दीन करा उनका, और की बाद रोज लइके भैंसी हियाँ चली आवा करो हमरे लगे। और हमरे लगे चली आवा करो, हम आपन भैंसी चरउबे। आ दोनों भैंसिया सते रहतिन रही, सुनीता, विनीता। अब विनीता को हम चरउबे, सुनीता को हम चरउबे। आ तुम जौन है, हिये बैग वैग, कॉपी वॉपी हमरे पास रखी दियो सब। आ चुप्पे हम हिये उठाई लावा करी, हिये से तुम चली जावा करो अपने पढ़ाई करे, अपने कॉलेज, अपन जौन काम करे है, ट्रेनिंग वेनिंग जौन पूरा करे करो तुम। हाँ, पुलिस के तैयारी करो। हाँ, 6 महीना तक का तुम उनके लगे तैयारी करो, भैंसी लइके चली आवा करो। उनका बतायो ना, उनका जान न पड़े कि हम हियाँ जौन है चराई थे। हाँ, ठीक है, तुम चुपचाप अपन तैयारी करे चली जावा करो। आ हम हियाँ भैंसी चरउबे, संझा के जब आवा करो तो अपन भैंसिया लइ लियो, चली जाओ घरे। उनका पता ही ना चले, 6 महीना बाद हमरे पास आइन जाई हो। Thank you भौजी, हमका तुम्हरे ऊपर पूरा विश्वास रहा। Thank you भौजी। हे भौजी, अब आज से हम यही करबे, ठीक है? भैंसी लै आवा करबे, अपन कपड़ा लत्ता चुप्पे चुरा के तुमका धर द्याबे तुम्हरे घर मा, तुम लइके आ जावा करे हमार बैग और कापी किताब, हम हियाँ से चली जावा करबे, पढ़ाई करके आवा करबे, संझा भैंसी वाला ले आवा करबे, ठीक है? ठीक है, फिर आज से डन, हम तुम्हार मदद करबे, ठीक है? तुम्हार सपना पूरा करे। आखिर हमें ससुर जी का सपना रहा, तुम्हरे भैया का सपना है कि तुम पुलिस बनो, शुरू से तैयारी कर रहे हो तो। ए भौजी, भैंसिवा निखरी जात है। हे भौजी, आज ट्रेनिंग बहुत जरूरी, हम जाई? हाँ, हाँ, जाओ, तुम चली जाओ बेफिकर होइके, संझा का हियाँ मिल ली हवाए, हियाँ हम रहबे खेतन में। ठीक है भौजी, ठीक है। चला, हमारी सुनीता विनीता साथे मिले फिर होइ जइहैं। बेचारी का पढ़ाई बताओ नहीं करे देती, भैंसी चराए वही है वही से। जब शुरू से वह पढ़ी लिखी रही, हाई पास करिस, इंटर पास करिस, कॉलेज पास कर रही, तब वही का पढ़ाई नहीं देती। यही खातिर तो वही का अपने कहती राखिन 6 महीना तक का। बड़ी चालू है, चालबाज। सोचिन होइहैं कि अपनी कहती राखी, नौकरानी बन के रहे, हमार काम धंधा करे, हम लंबरदाराइन की तरह बैठी रही आराम से। कुछो होइ जाए, हम अपने नंद का सपना जरूर पूरा करवाउबे। चला, 2 महीना तो बीत गई नंदिया का रहत। सोचित है कि जौन है दो चार भैंसी और बढ़ाई लई, तो आपन जौन है चरावे जावा करे, आपन डेयरी वाला लगवाए लई या दूध। हाँ, जौन है कि गाभिन भैंस खरीद के अपन जौन आराम से चरावे, हम बढ़िया दूध बेची, माठा खाई, आ बेच बेच बढ़िया पैसा अपने बैंक अकाउंट में भरी। दिमाग तो बहुत लगाई था बहिनी। चलो ठीक है, आखिर 6 महीना बैठा के थोड़ा नंद रानी का खवाई दिया भाई, कम से कम हमें अब 2 महीना बीत गई, 4 महीना बची तो थोड़ा फायदा उठाई। ए नंद रानी, कहाँ हो? अरे ले आ, हमरी खातिर एक गिलास चाह बना के ले आ, पी लई तो सोई जाई। का जानी कहाँ चला गवा बेटौना के बाप। लियो भौजी, हम चाय बनौते रहन तुम्हारी खातिर, लियो पी लियो। हाँ ठीक है, ला। जाई जल्दी टाइम निकाल के पढ़ाई कर लई जाए जब तक, फिर सोए जाई। का जानी कहाँ रह गई, आज हमें बिट्टी आई नहीं ना भैंसी वाला के। आवती न होइहैं बेचरिया, वो ना आए लई। चला सुनीता खड़ी रहा यही टाइम, बा विनीता आवे वाली तुम्हारी सहेली। भौजी हो, आई गई बिट्टी, तुम्हारे इंतजार ही करी रहन हम। कहेन आई नहीं, का बात होई गई, कहूँ जान वान तो नहीं गए छोटकी? नहीं भौजी, यस कसक जान जइहैं, केउ बतौबे नहीं भवा। ए भौजी, एक इमरजेंसी काम रहा। हाँ बताओ ना बिट्टी, का हवै? ए भौजी, अब कैसे कही, रही त छोटकई भौजी कहती, जौन है करी त उनके काम धंधा, लेकिन तुमसे कसा कही हम? अरे का है बिट्टी, बतइहो तो, रहतू उनके कहती तो का भवा? दुनिया के नजरन में रहो, लेकिन जौन सहयोग हुए हम द्याबे, हेल्प होई जौन करबे, बताओ। हे भौजी, हमका 4 से 5 हजार रुपया हुए व्यवस्था कर दियो। ट्रेनिंग पर जाके, 3 दिन के ट्रेनिंग है, और जौन है दिने दिन का ट्रेनिंग है, सुबेरे दुपहरी से शुरू है ट्रेनिंग, 6 बजे छुट्टी होइ जावा करी, हम लौटि आवा करबे। बस यतनी सी बात रहे। अरे लइ लिहो बिट्टी, आखिर का हुआ, यतनो नहीं कर सकी त अपनी नंद खातिर? लइ लिहो, तुम आराम से भैंसिवा के लइके आवा करे, हियाँ हम चराइ द्यावा करबे, तुम जाए ट्रेनिंग करि आए जाए। Thank you मैं भौजी। छोटकई भौजी से तो कहे के हिम्मत नहीं परी ना भैया से। भैया वही तना बतलाए लागे अब तो भौजी की तरह, कोई ध्यान नहीं देती अपने काम धंधा के आगे। तो हम कहा ला तुमसे कहि के देखी। ए भौजी, यह ट्रेनिंग पूरा होइ जाई, हम पुलिस में नौकरी पा जाबे। हमार जौन है लेटर आ गवा है। अरे वाह नंदा रानी, हम तो बहुत खुश भएन यह तो समाचार सुनि के कि तुम पुलिस वाली बने वाली हो। सही तो है, सबसे ज्यादा खुशी हमहिन का है बिट्टी हो। बहुत बढ़िया, छोटका करे घर का रखवाली, हमार नंदिया बन जाई पुलिस वाली। तो बहिनी, छोटका से बताए बताए कि नहीं? नाही भौजी, हम छोटकई भौजी से नहीं बताएन, ना बतावे तुमका जरूरत है। उनका तो सरप्राइज द्याबे, जब एकंठे ना बन के अउबे वर्दी वर्दी पहिर के, तब उनके झटका लागी। फिर उनका हम बतउबे, नौकरानी जौन हमका बनाए हैं 6 महीना से, तब उनका समझ में आई। बस एक बार हमार यह ट्रेनिंग कंप्लीट होइ जाए, वही के बाद इनका अच्छा हम सरप्राइज द्याबे। दोबारा कहूँ सतावे कोशिश न करिहैं। जब तक नौकरी नहीं मिली, जब तक हम चुप बैठी रहेन शांत। हमरे हाथ में एक बार नौकरी आ जाए तो इनका हम बताई अच्छे से। ए बिट्टी, हमार आशीर्वाद हमेशा तुम्हरे साथ है। जाओ अपन ट्रेनिंग कंप्लीट करो, हम काल पैसा लइके अउबे, यही जगह पर मिलबे। ठीक है भौजी, thank you. हे भौजी, नौकरी पा जाबे ना तो सारे पैसा ब्याज समेत लौटार द्याबे। अरे नंदा रानी, ब्याज समेत तो हम लइ ल्याबे, तगड़ी पार्टी करउबे पुलिस बन के अइहे तो। हाँ, सबसे पहिले आरती थरिया हमहिन उतरबे। ठीक है, ठीक है भौजी, अच्छा आज हमका जाए दियो। चलो जाए तो भौजी, आज हमका जाए के जरूरी कॉलेज, वही के बाद काल से जाबे ट्रेनिंग पर। चलो फाइनली हमार नंदा रानी का सपना पूरा होइ जाई। इतना कठिनाई में यहाँ बिचरियो, सवेरन से काम धंधा करती छोटका खिया, वही के बाद अउती भैंसी लइके, कहूँ पता नहीं ना। अब यह तो हम अपने मन से धुओ से ना बतउबे, एकंठा सरप्राइज द्याब, लास्ट में बतउबे, कहि देती पढ़ाई पूरा करी। छोटका के तो यस झटका लागे कि छोटका के बतावत ना बनी। चलो बच्ची सुनीता, तुमहू चला, विनीता निखरी गई देखो। क्या बेटौना का बाप, ठीक है तो कही था, चार ठाई भैंसी अउ ले, जहाँ एक ठाई चरौती बिट्टी, जहाँ वही चार ठाई अउ चरावा करिहैं साथे, अपन दूध माठा होई, खइहैं पीहैं, बेचा जाई, अपन घर का खर्चा चल जाई, तो एका ज्यादा कमाए धमाए के ना परी। नहीं, नहीं, दिमाग तो बहुत बढ़िया लगाए है, वैसे बिट्टी चरावे जात है। चलो काल्हि ने हम जौन है पैसा निखरवाई के ले आई चार ठाई और अपन जौन है चरावा करिहैं, ठीक है तो है। और मदर डेयरी का दूध लइके सबेरे सबेरे हम चले जावा करबे। हम तो कही तो बेटौना का बाप, यही का बिजनेस ना कर लीन जाए, दूध बेचे वाला। हाँ तो ठीक तो है, बढ़िया है। मचिया ही बैठी है सासू तो बहुहर से अरज करई, बहुहर से अरज करई हो, बहुहर आंगने मा बैठी गोतिनिया निहुरी पैया लागऊ, निहुरी पैया लागऊ हो, सासू आंगने मा। सासू एक तो मोर भारी भा चुनरिया, दूसरे लंबा घूंघट, दूसरे लंबा घूंघट हो। सासू तीसरे है गोदी में लालनवा, तो कैसे पैया लागू मैं, कैसे पैया लागू हो। ए, का भा बिट्टी, कैसे बैग वैग लइके चली आई? अरे भौजी, घबरा ना, काल ट्रेनिंग है ना, तो तुम्हें हियाँ जौन है यह बैग धरा है ना, जब हुआँ भैंसी चरावे में हुआँ मिले उबे, तो यही में यहाँ हमार कुछ कपड़ा है, आ यही में कॉपी किताब है, आ यही में हमार I card वगैरह है सब, तो यही में धरे दई थे, यही में लइ लिया, चुराए के हियाँ धर दई। अच्छा, अच्छा, ठीक है बिट्टी, हम समझ गए ना। तो लियो भौजी, हम चुप्पे चुराए के आन, जाए जल्दी, नहीं छोटकी भौजी जान जाई तो फिर आफत ही नहीं आ जाई। ठीक है बिट्टी, जाओ तुम निश्चिंत होइके, ठीक है? हम ये बैग धर लई, काल हुआँ जब भैंसी लइके अइहो तो हुआँ फिर लइके अउबे बैग। ठीक है भौजी। का करे, छोटकी चंडाली नहीं सब कुछ समझे, तो काहे भी कचरा काम करे के पड़े। सब घर भर मिलके ना तो इका अच्छे से पढ़ावे लिखावे, लेकिन का करी बिट्टी, हमहू मजबूर है ना। अरे बड़कई भौजी, कौनो बात नहीं, तुम इतना साथ दे रहे हो ना, यह हमें लिए कम नहीं, बहुत बड़ी बात है कि तुम साथ दे रहे हो, हमें साथ खड़ी हो। अच्छा चले दियो भौजी, हम चुराए के आना, नहीं जान के छोटकी भौजी तो आफत ही आ जाई। चलो ये बैग लइके पहले हम धरी आई जाए भीतरे, नहीं कहूँ देख लई तो फिर आफत ही नहीं आई जाई। आज संझा बीत गई, अबे भैंसिवा लइके आई नहीं ना, चार चार ठा भैंसी अउ लगाई दीना साथे, अब तक तो लइके आए जाए चाहत रही। देखी जाए बड़का कइती, का पता वही लइके आई हुए अपनी हाँक के, तो का पता यऊ लइके अउती हुए। अब तक तो रोज लइके भैंसी चराए के आए जाती। आज नंदरानी अत्ती दियार होइ गई, ट्रेनिंग पर से लौट के आई नहीं ना। 5-6 रोज के तो ट्रेनिंग कंप्लीट होइ गए। अब बतौती रही 5-6 रोज में हम पुलिस बन के आई जाबे, और रोज रोज आई जाती रही 6-7 बजे। आज बड़ी ब्यार होइ गए, अंधेर होए वाला है। अब हम का करी, इनका लइके जाई का विनीता का यहाँ? नीता का तो बांध दिया बे। अब विनीता का अगर अपने घरे लइके जाब तो छोटकी तो जान जाई पूरी राजी। हेलो, हेलो, हाँ बड़की भौजी, अरे भैंसिवा के लइके कहाँ हो, हुए ओनातो होई हो? अरे हाँ बिट्टी, जल्दी आए जाओ, संझा होई गई, आज ट्रेनिंग खतम नहीं भई का तुम्हार? अरे भौजी, खुशखबरी बतावे के रही, ट्रेनिंग खतम होई गई, हमका वर्दी मिल गई, नौकरी पाए गए, हम आए रहन भैंसिवन का लइके हुए चलो। हाँ ठीक है, छुटकई भौजी कइती उनके भैंस छाड़ी दियो, फिर हम आए रहन। अरे वाह, अरे बिट्टी मुबारक होए, नौकरी पाए गए। आ जाओ जल्दी से, आरती थरिया वरिया लइके हम खड़ी हैं ना स्वागत के लिए। आओ, आओ। ठीक है, ठीक है भौजी, अबे छोटकई भौजी से बतायो ना। ठीक है बिट्टी, आए जाओ तुम। चलो भगवान का लाख लाख शुक्र है कि हमार बिट्टी नौकरी पाए गई। चलो सुनीता विनीता, चलो तुम पंचन का लइके चली, अपने बिट्टी के स्वागत के तैयारी करी। आखिर गई तो गई कहाँ का भैंसिवा लइके, अब तक तो आ जाए चाहत रहे। बड़कई खिया मिली है, अब जाए जाए, हमका कुछ कुछ शक है कि उन्हें खिया बैठती हैं। अरे बहनी छोटका, तुम हियाँ टहर, तुम्हें घर ही नहीं आई तरन, भैंसिवा तुम्हारे घर में बांध के आए हैं। भैंसिवा बांध के आई, के का मतलब है? मतलब कहाँ गई नंदरानी, कहाँ गई तो तुम भैंसिवा का बांध के आए हमारे घरे? अरे नंदरानी बहुत बड़ा सरप्राइज दिए वाली है तुमका, चलो हमारे घरे, तुमका बोलवाई नहीं आन है। कौन सरप्राइज? अरे चलिहा तो, नंदरानी आवे वाली है, सरप्राइज द्याखा के चली आओ। देखी तो चले कौन सरप्राइज आए, सा कौन सा? भौजी, अरे बहनी आए गए। अरे बहनी थोड़ा थरिया वरिया आरती के सजावे लागे ना है। आशीर्वाद दियो कि हम हमेशा इतना कामयाब रही भौजी। अरे बहनी, हमें तो आखिन पर विश्वास नहीं हुआ कि सही में हमार नंदिया पुलिस वाली बन के आए गए। हे बहनी, ई को आही दुई जने पुलिस में जौन है पीछे? अरे भौजी, हमरे स्टाफ के आही सब जने, हमका छोड़े हैं सीधा ट्रेनिंग पर से। अच्छा, अच्छा, अच्छा। ओम जय नंद पुलिस वाली रानी, बहनी पुलिस वाली रानी। अरे दादा रे दादा, ई नंदिया, ई कैसे पुलिस बनी गए? ई का तो हम पढ़े वढ़े जाए दीना नहीं रहे, हैं? ई कैसे कापी किताब तस हम ताला बक्सा में बंद करके धर दीना रहे? ई कैसे ई तो भैंस चरावे जात रही? कुछ समझे में आवत नहीं ना। चलो बहनी आरती कर दी ना। आओ जौन स्टाफ वाले पीछे हैं सब जने, भैया पुलिस, बहनी पुलिस, भैया आ बैठा जाओ सब जने, पान पियाओ ले आई। अब रह जाओ भौजी, छोटकई भौजी पीछे आई खड़ी, देख तो लियो उनके शकल पहले। हाँ तो छोटका बताओ, सरप्राइज कैसा लागे तुमका? अपनी नंद बनी गई पुलिस वाली। लेकिन बहनी पुलिस वाली तुम कैसे बनी गई? तुम्हारा कापी किताब तो हम ताला बक्सा में बंद कर दीना रहा है, तुमका तो हम पढ़े नहीं जाए दीना, भैंसी चरावे जातू रही, समझ में कुछ बात आई नहीं ना। हे छोटकई भौजी, तुम तो पूरी कोशिश कर लिहे रहा कि हम ना पढ़ी, ना आगे बढ़ी, ना हम पुलिस वाली बनी, लेकिन तुम्हारा ये सपना पूरा नहीं बा, हमारा सपना जरूर पूरा होइगा। अब कहू का सतावे कोशिश करे ना आज के बाद जिंदगी में, तो तुमका अंदर कर दिया बे। और यह पूछे जांचे कौनो मतलब नहीं रहेगा अब तुम्हारा। आम खाओ गुठली ना गिनो, समझ गई? हम कैसे बनेन, कसक बनेन, पूरी कहानी जाने के लिए अबे पूरे जौन है कि टाइम परा है। अब आज से हम बड़की भौजी कहती रहबे, समझ गई? तुम्हारा टाइम खत्म, अब हमारा पंचन का टाइम शुरू। और ज्यादा इगिर तिगिर करे कोशिश करे तो उठा के तुमका हवालात में डार दिया। हे नंदरानी, ऐसा कुछ न करे, तुम्हारे हाथ जोड़ी, कहा तो तुम्हारे ग्वाड़न गिर लई, लेकिन अब हमारे कहती रहो। अब देखो, इतने दिन से तुम हमारी कहती रही हो ना, अब बड़की भौजी कहती जाए कौनो जरूरत नहीं, हम तुम्हारा खूब सेवा करबे, खूब सेवा करबे। ओ हो हो हो, अत्ते दिन से रहते रहन तुम बड़ी सेवा करे, अब तुम हमार जरूर सेवा करियो। नौकरी पाए गए तो अब पैसा वैठक चक्कर में हाँ हमारी, जतना पैसा रुपया कमा सब अपनी बड़कई भौजी के द्याब। जतना आज हम पुलिस बन के खड़ी है ना वर्दी पहिर के, या पूरी मेहनत, पूरा श्रेय हमें बड़के भौजी के जात है। हम बड़के भौजी हमारा साथ न देती तो आज का हम ये मुकाम न हासिल कर पाए। समझ गई छोटके भौजी? तुम्हें कहती तो अब हम 1 मिनट नहीं रुक सके थे। अब चली जाओ हमें नजरन के सामने से। आज के बाद दोबारा कहू सताए ना हमें घर में, समझ लियो? ठीक है नंदरानी, जाई थे। हे नंदरानी, बहुत बड़ा झटका लाग है। वही तो, अब आई आज बतौती ही कि हमारी कहती रहा तुम्हारा खूब सेवा करबा, हमका पता है इनके चालबाज सब। अबे तक का हमसे चौका बासन करवाइन, भैंसी चरवाइन, अब हम इनकी कैची रही, ई हमार सेवा अब करिहें जब नौकरी पाए गए तब पैसा खातिन। बहनी और भैया बाबू लोग, आप लोगन का बाकी यह वीडियो कैसी लगी, आप लोग जरूर कमेंट करके बतायो। दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, चैनल का सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारा प्यारा कमेंट कर दियो। तब तक के लिए बहनी होरी राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय। अरे मोरी मैया रे दादा रे बपई रे दादा, अरे मोरे बपई, हमार बूढ़ा इतना काम करवाई, इतना काम करवाई कि हम बीमार होई गयन रे दादा। आज हम बीमार परी हई, केउ हमार पुछत्तरउ नाई। अरे हमार बपई, अब हम का करी? हमें के एक गिलास पानी, एक टिकिया दवाई दिया है। अरे मोरी मैया रे मैया, ए दखिना, दखिना ललका, अरे कहाँ चली गई हो? एक गिलास पानी दे दे, एक टिकिया दवाई दे दे, खाई ले, हमार मुड़वा फाटा जात है। नहीं तो दादा, अब्बे हमार परनवा निकर जाई। अरे मोरी मैया, ई बुढ़िया मरियो नाई जाती है, यही बिरही के महीना में हम्मे नेउदे रहती है। हम काव करी, काव ना करी मोरी मैया। अरे कहाँ चली गई केहू हो? अरे केहू चला आओ, नहीं तो हम पनिया बिना तड़प तड़प के मर जाबे। अरे केहू घर में सुनत हो? अरे दादा, लागत है अपने आखिरी समय में ही हम केहू के देखियो नाई पाइब। एक गिलास पनिया बिना हमार परनवा निकर जाई तड़प तड़प के। अरे दादा, केहू हो तो चला आओ। अरे हमार मैया। अरे मोरी मैया, अरे दादा, अरे मोरे बप्पा रे बप्पा, देखा जाओ, देखा जाओ तबलदार के नानी कैसन परी है, इनका बाप चंडूले, जैसे लागत है हमें ताली ताली लगाए के भेज देन ना। हाँ, दलिद्दरऊ देखो, खटिया तो नाई दे पाए बियाहे गौने, दलिद्दरऊ लगाए लगाए भेज देना, परी है माई, फुफुआत है, सुसुआत है। ए मोटकी भैंसिया, हथिया, अबे नाई उठे रे, उठ, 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 उठ। मने दुनिया का मेहरारू माधव, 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 माधव काम करत हैं। नवराता में घर से लेके बाहरे तक पूजा पाठ करत हैं। अरे भैंसिया, भैंसिया चाट घड़ी भर फुफुआत हैं परी देखा। इन्हें तनका डर नाई है कि केहू का डर हुए। ए मोटकी, अरे उठ पर भौजी, ना तो मैं जवन लात मारब कि ढमलिया जाबू खटिया पर से उतनी दूर परबू। अरे भगवान, देखत बाटे, देखत बाटे, बुढ़िया के हमरे लागत बाटे कि हम नाटक करित बाटे। अरे मरे के बादो नाई हम्मे सुख चैन बाटे। अरे भगवान, हम का करी, का करी, हमें बुढ़िया के का करी भगवान, आपे बतावो। एका लागत है कि हम सोइत बाटे। लेकिन जितना मन कहे उतना गरियाई लियो बूढ़ा, गरियाई लियो, फिर लौट के तो हम आइब नाई अब। ए मोटकी, उठ रे, उठ मोटकी, उठ, का बात है, आज बोलत नाई है? नाई तो हमार बोलबा अपार किहे रहत रही, एक बात हम बोलत रहन तो 50 बात ही हमें सुनावत रही। का बात है, आज ई कुछ बोलत नाई है? एकर तबियतवा खराब रहा तो हमारी वरान तो नाई। अरे दादा, देखी ससुइया चलत है। अरे हमार मैया रे मैया, अरे हमार दादा रे दादा, हमरे पतोहिया का ससुइया नाई चलत बाटे, हमार पतोहिया मरि गई रे बपई। अरे दादा रे दादा, अरे हमार मैया, अब हम का करी? के हमें सुबहिया एक गिलास चहिया बनाए के देई? अरे दादा, हम के का चार ठो गरिया देबे? अरे मोरी मैया, हमरे मुड़वा पर तेलवा धइ के खुटकिया मारे। अब हम का करी, हमार पतोहिया तो मरि गए। अरे दादा, केकरे जियरा कटकब हम सोवहिया सुबहिया के लाओ, हमें नाश्ता दियो बनाई के। अरे मोरी मैया, अब का हुआ ये? अब तो हमरे जियरा का कुल बिरिया भगवान ने उठा रे मोरी मैया। अरे राम, अब हम का करी बपई रे बाप। अरे मोरी मैया, अरे मोरे दादा, अब हम का करबै रे बपई? अरे मोरी मैया। अरे ए ललकी दखिनहिया छोटकी, आ देख का होई गए, आ रे जल्दी आओ। अरे अम्मा, ई का होई गए? बड़की जिज्जी के का होई गए? काहे इतना तेज तेज बोलावत बाटू, काहे रोवत बाटू? अरे हमार मझिलकी पतोहिया, तोकर बड़की जिज्जी यह दुनिया में नाई रह गई। हमरे सबका छोड़ के चली गई रे दादा रे दादा। अब हमरे सबके लगे नाई आई है कब्बो। अरे ई का कहत है अम्मा? अरे हम तही कहत हई, हम तही कहत हई ललका दखिनहा, अब नाई आई है लौट के बड़की जिज्जी तहार। अरे हमार बड़की जिज्जी हो, अरे हमार बड़की जिज्जी, तू काहे हमरे सबका छोड़ के चली गई रे दादा? अरे हमार बड़की जिज्जी, तोरे रोटी ना, जब तक जिंदा हम रहेन तब तक चैन से हम्मे एक रोटी खाए नाई दिहिस। हरदम चार ठो गारी दियत रही, लड़ियन काम करावत रही। ये भी रही महीना में एतना काम करावत, एतना काम करावत कि का बताई। आज हम नाई बाटी तब आज ही भतारा काटी हम्मे खरती रोवत है। अरे हमार जिज्जी तू लौटि आवो। अरे हमार जिज्जी तू हम्मे अकेल छोड़ि के न जाओ हमार जिज्जी। अरे हमार जिज्जी कैसे रहा जाई तोहरे बिना। अरे हमरी मैया, अबही 5 बीघा गेहुआ परा है हमार जिज्जी। तोहार संतिया के काटी, लौटि आओ हमार जिज्जी। अरे हमरे दादा। देखत भैया बहिनी बाबू लोग, ये भतरा काटी नी, एक गिलास पानी, एक टिकिया दवाई बिना हम मरि गएन तड़प तड़प कहिया। जब तक जिंदा रहेन चिल्लाए चिल्लाए मांगेन, कौनो सुनी नाई, घर मा घुसरी लेटी रही। आवे आई है केउ जिज्जी, केउ दीदी, केउ पतोहिया कई कई के रोवती बाटी। बताओ ले हाल, अब तो हम लौट के जाबे ना करब, रोए पीट के जौन मन कहे तौन करब। बहुत नीक भय भैया बहिनी बाबू लोग, बहुत नीक भय। ई मोटकी भैंसिया ना अपने देहिया के बल पर सबका नचाए रहती रही, सबका, और खासकर हम्मे तो और ज्यादा नचाए रहती रही। काहे से ये दुइ जनी तो ओकर चमची रही, हमहीं रहे नाई मानत रहेन। हमसे इतना काम लेत रही, इतना काम लेत रही कि का कही, वही खट चढ़ी बैठी रहे, वही खाना पानी मांगे, जो बहिरे काम करे तो बहुत नीक भय मरि गई। अरे मोरी माई रे दादा, ये हमरे मुड़वा पर के हमार मुड़वा बजाए दिहिस। बहुत तेज तेज मारिस। अरे मोरी मैया, ई मोटकी कहूँ भूत तो नाई बनि गए? अरे दादा, कहूँ भूत बनि जाई तो गिन गिन के बदला लियई। बहुत तुरैया करी हमार। रुको छोटकी देवरनियो, रुको, तू हमें बहुत परेशान किहे रहू। अब तोहार हमहू दुर्गति करब ना कि तू ही का जनबो। तोहार बाहर निकरब, उठब, बैठब, सोई, जागब अपार कइ दियब हम। अरे हमार बहिनी, जब तक मोटकी का लहसिया जलाए न दिए, क्रियाकर्म नाई कइ दिए, तब तक हम ओका कुछ बोली ना, नहीं तो वैसे हमार मूड़ बजाए दिया करी। ओकर आत्मवा भटकत होई यही ब्रह्मांडवा महिया, अबहिन गए नाई होई भगवान हिया। कुछ जो कहब ना तो वो आई हमें पटक पटक के मारी। अरे दादा, भूते परेतन का मारा के बचाई नाई पावत है। अरे बड़की अम्मा, कपारे त घाम चढ़ी के तू अबही सोवती बाटियो। हाय रे दादा, उठो, नाश्ता पानी करो। ओहो, ई तोहरे तीनों चारों जनी काहे रोवती बाटियो? कौनो बात होई गा है? अरे हमार कलुआ बेटउआ, तै आई गे? तही तो हमें खाली मोहात रहे और हमें केहू नाई मोहात रहा। तही हमरे सथवा कहूँ आवत रहे, जात रहे, तोकरे साथे हम आवत जात रहे, हमार कलुटवा बेटउआ। अरे हमार कल्लू बेटवा, तोहार बड़की अम्मा नाई रह गई है दुनिया में, हमरे पाँव को छोड़ के चली गई, गई यमलोक। अरे हमार बड़की अम्मा हो, अरे हमार बड़की अम्मा, तू हम्मे छोड़ के कहाँ चली गई दादा? अरे हमार बड़की अम्मा, लौटि आवा, अब हम नाई जीबे तोहरे बिना। अरे हमार बड़की अम्मा, अरे हमार बड़की अम्मा, तू कहाँ चली गई? अरे हमार बड़की अम्मा हो। चुप हो जाओ कल्लू बेटवा, चुप हो जाओ, ना रो। अरे हमार बड़की अम्मा, अब के फुलगेना से हमार बियाहवा करवाई? हमरे फुलगेना के चिजिया गहनवा के दियई हमार बड़की अम्मा? तू होती तो हमार बियाहवा धूमधाम से करती, हमरे मेहररुआ के चिजिया गहनवा देती ढेर ढेर। अरे हमार बड़की अम्मा, अरे हमार बड़की अम्मा हो, अरे हमार बड़की अम्मा, अरे बड़की अम्मा लौटि आवो। अरे कलुआ, ई का हल्ला गहार मचाए रे? का होइ गए? अरे हमार भैया, हमरे मोटकी नाई है, हमरे सबका छोड़ के चली गए हमार बचवा। अरे हमार भैया, नाई है हमार मोटकी। अरे हमरे कल्लू के बप्पा, अब तोहार जवन मना कहे तवन तू करो। हम तुहे रोकत छेकत रहेन, तुहे बहुत बेकार लागत रहा, तो अपने मन के तू जाओ पुरबहा हियाँ जाओ, चाहे तू लालपुर वाली हियाँ जाओ, दिन के दिन बैठा रहो। लइके बाजार अल्लीपुर, गिन्नी नगर, गौरा चौकी, खोड़ारे, घारी घाट लइके घुमावा अपने मन का। अब तो हम मरि गएन बाटे, हमसे छुट्टिया पाई गयो कल्लू के बप्पा। अब तोहार जवन मना कहे तवन तू करो, तुहे केउ बोले वाला नाई है। अरे हमरे बड़े जने बड़की जिज्जी हमरे सबका छोड़ि के चली गई, चली गई बड़की जिज्जी हमरे सबका छोड़ि के। चली गई मोटकी, चलो अच्छा भाई। हाँ, बहुत बढ़िया बा, बहुत मारत रही हमें भैया। बात बात पर रहि के हुले रहे, हमें जिए नाई दिए कबो। और शक तो अतना करे कि हमार जिए मुश्किल है, जो कहूँ चला जाई तो अपन जासूस फिट के रहत रही। का कही, चलो अच्छा है यार। अब तो दूसर जौन फुलटू लाए कि गाँव वाले देखिहैं तमाशा। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, हम मरि के पछताइत बाटे। हम मरि के पछताइत बाटे। हमरे मरे से इन्हें त राज होइ गए, कौनो अफसोस नाई बाटे। मारे खुशी केहू पातर पातर मेहरारू लावे जात है। हम नीक नाई रहन, ये चाहत रहे कि हम मरि जाई। हे भगवान, हे भगवती माई, तोहार दिन बाटे महारानी, हमें जिंदगी दइ दियो, हम आपसे भीख मांगित है, हमें जिंदगी दइ दियो माता रानी, जिंदगी दइ दियो, हम जिंदा होइ जाई कुछ दिन और के लिए। बनवारी बेटवा, चिंता ना करो, चिंता ना करो, हम बहुत सुंदर के मेहरारू से बियाह करब तोहार। ठीक है, हम तो ऐसे नाई रहे देब हमार बच्चा, तू चिंता ना करो। अरे मोरी माई रे दादा, हमरे घरा भरे के बहुत खुशी बाटे, बहुत खुशी बाटे। खाली सब देखावटी रोवत ही हमार देवरनिया, हमार बुढ़िया, हमार मर्दा तो बहुतै खुश है हमरे मरे से हियाँ। काहे से एकरे रहिया कटवा हटि गए, अब तो अपने मन के चाहे जवन करी। ए बड़े जने, देखो अब बैठ के रोए कौनो कल नाई है, ठीक है? अब लकड़ी पथरी के इंतजाम करो और बड़की जिज्जी का अंतिम संस्कार करो, काहे से इनके आत्मा भटकत होई, ठीक है? तो अब जल्दी कुल व्यवस्था करो। हाँ बनवारी बेटवा, रो ना, रो ना हमार बच्चा, रो ना तू, काहे से अब संझा होइ जाई, तब राती के लहास नाई फूके चाहिए हमार बेटवा। तो जल्दी कुल करो, बोलाई लो और सबका और लइके चलो इन्हें। बताओ ले हाल, सबका फूके बिना बहुत जल्दी है, बहुत जल्दी बाटे। पहिले हमें एक गिलास पानी बिना, दवाई बिना मार डारिन, अब हमार लहास जल्दी घर से निकाले। राम नाम सत्य है, सबके इहै गत्य है। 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 राम नाम सत्य है, राम नाम सत्य है। हे भगवान, हे माता रानी, अब हमें ले आई शमशाने पहिया, अब हमें फूंक दे हैं। माता रानी, हम आपसे जिंदगिया मांगित है, हमें जिंदगिया दइ दियो माता रानी, जिंदगिया हमें दइ दियो, हम कुछ दिन और जी लेई हमार महतारी, कुछ दिन और जी ली माता रानी, जिंदगिया हमें दइ दियो माता रानी। राम नाम सत्य है, राम नाम सत्य है, राम नाम सत्य है, राम नाम सत्य है। देखत हो माता रानी, देखत हो, हमरे झिनकू बप्पा के तनिको नाई फरक परत बाटे। हमें एक बार और मौका दइ दियो महतारी, हमें जिंदगी दइ दियो, ओकरे बाद चली के तब हम बताइत है इनके सबका। माता रानी की जय हो, इतना शक्ति देख ले महतारी, आपका बहुत बहुत धन्यवाद। अरे कलुआ के बप्पा, हमें कहाँ लिहे जात हो कलुआ के बप्पा? अरे बड़की अम्मा, ई का होई गई? ई का होई गई बड़की अम्मा? अरे भागो बनवारी बेटवा, भागो, भागो बनवारी बेटवा, मोटकी के भूतवा हुआ है। अरे भागो बनवारी बेटवा। अरे अम्मा, अरे अम्मा, अगवा हमें भागे दियो। अरे अम्मा, भागे दियो हमें अगवा। अरे दादा, जियरा बचा लाखों मिला। अरे कल्लू बप्पा, कल्लू बप्पा, डेराव ना, डेराव ना, हम तोहार मेहरारू होई मोटका देवी। भगवान हमें वापस कइ दिन तोहरे सबके रोवाई पहिया, ठीक है, खासकर तोहरे रोवाई पहिया, जितना तुम्हें अफसोस रहा ही हमरे परत, तो भगवान हमें कहिन कि तू जाओ, तोहरे मर्दे के बड़ा दुख बाटे, तो भगवान तुम्हें खरती हमें वापस कइ दीन है। झिनकू बप्पा डेराव ना, डेराव ना कल्लू बप्पा, हम तोहार मोटका होई। अरे बाप रे, हम तो सोचन फुर्सत मिला, लेकिन काव कही, ई कैसे जिंदा होइ गए बापई? कहे ना सायन कहे कि मजे मजे लई चलो, कहूँ ठोकर ना लागे, लागत कहूँ ठोकर ओकर लगाई दीन। हमरे कल्लू बेटवा हमें खरती बहुत रोत रहे, बहुत रोत रहे। ये तेरी, तो एकर मतलब ई सार रोए रोए उन्हें बोलाइ लीस। काव कही, कुल के धरे पानी फिर गए, हम सोचत सोचत आओ रहन, कत्ता मगन रहन। काव कही, फिर चली काल से डांट सुनी एकर। चिंता ना करो झिनकू बप्पा, चिंता ना करो, हम जानी थे तू हमें खरती बहुत परेशान हो, बहुत मोहात हो। अरे भौजी, अरे भौजी, हमें बड़ा तकलीफ रहा भौजी, हम कुछ कहि नाई पावत रहन, लेकिन बनवारी भैया के दुइ चार ठे शिकायत रहा, हम सोचेन ना सजवक जाए भौजी के बताइब। भौजी सुनेन तो हमरे तो पूछो ना, काटो तो खून नाई, कुल खुनवई खतम होइ गया रहा भौजी। सुखे भैया, अब बिल्कुल ना परेशान हो, अब तो हम आइन गएन बाटे, अब इनके खबर लियाई थे हम नीक कहिया। हमार बड़की अम्मा, हम तुहे खरती बहुत रोवत रहन, तुहे खरती हम बहुत रोवत रहन बड़की अम्मा। हमें बहुत दुख रहा कि बताओ हमार बियाहवा के करी। तू कहत रहू फुलगेनवा के लगाई तोर बियाहवा कराई देबे, और जवन जेवरिया गहनवा देख होई हम दई देबे। बड़की अम्मा, अब चलो हमार बियाहवा कराई दो, नहीं बिहान के फिर पुटुक जाओ तो हम का करबे? हमें रड़ुए मरे खा अगर बियाहवा ना कराई तू। अरे हमार कल्लू बेटवा, तू परेशान ना हो, हम तहार बियाह कराई के छोड़ब। अब बस बहुत जल्दी आई है, गेहूं कटि जाए, ठीक है, बस चार ठो नात बात बोलाई के माता जी के मंदिर में चल के तहार बियाह करवाई दीत बाटे। का कही सारा, हमार कुल सोचा वही बेकार होई गए। काव से काव सोच ढारे रहन, काव कही, कुल व्यर्थ। भैया बहिनी बाबू नमस्कार, ये हमार कार्टून कॉमेडी आप सबका कैसन लाग, आप सब कमेंट करके जरूर बताओ। जितना भैया बहिनी बाबू लोग चैनल पर हमरे नया है, हमारे चैनल सब्सक्राइब कर लें, वीडियो को लाइक कर दें, आगे शेयर कर दें। और फेवरेट पार्ट कमेंट करे आप सब ना भूला जाई, ताकि हम वीडियो आगे आप सबके लिए अच्छा से अच्छा वीडियो बनाए सकी। अरे भैया।